अरे सरवा भर के नाश कर दे, गाय काट बढ़िया रहा हमने। अरे राम राम, हे देखा एकदम निराल सरवा सरसा है। अरे, अरे, इतनी बड़ी बड़ी सरसा, अरे मोरी माई माई, आज तो समझ लेने, आज एकदम लपेट के बस साग और भात, यह दोनों चीज चली। के देखेन भैया, जल्दी जल्दी खोद के निकल ले। अब केहू खोई तो जान ले सरसा बड़वार होई बे। मारा भैया तनी कछाड़, और एकदम जान ले चाप के फटाफट एकदम अथुआ कई के निकल चला। अरे एकदम जान ला काट बात बन जाई, समझ ले कि एकदम जल्दी जल्दी उखाड़ ले, उखाड़ के चला। मैंने देखा ही है। अरे बाप रे बाप, खाई है। अरे के भैया, कहाँ तू कहाँ होत है? ये पहले बतावा कि हमरे खेतवा में का करते हैं? हैं? हमरे खेतवा में का करते हैं? केकर खेत है? ये हमार खेत है। और ई अरे, अरे मेरी माई, अरे साग खोटे है यार, अरे मेरी माई। साग खोट ले जाते राजू। अरे भैया, साग खोटे है। हमार लागत लगा के बोए है, तो खोटत है। लागत? और का? केकर है? ये हमार खेत है। तोहरे? अरे यार, दू चार ठे खोट दे। करता चोरी? अरे यार, चोरी ना करत है। करे, करे, कौने घरे खाई? कहाँ उसे पूछा था छोटके लवंडवा से? कितने घरे खाया तू? अरे हम हाउ पलटू घरे खाई। पलटू कुला उठा पलट दे। अरे, अरे ससुर, पलटू हमार लड़का है। पलटू घरे खाई, हमार मन कैसे सावत रहे चौराहे पे से, हमका तनी खोट ही लेई। मन के तू केहू में से ले लेबा? अरे केहू में से ना यार, तोरे है, हम तोरे में से ले ले। कैसे आला हो रखे तुम? काहे खला? हाँ? काहे खला हमरे खेत? साग खोटा हमार मन करता है। हमरे खेतवा में साग खोटबा? ई मरी भाई, ये तेरे गंगन डाल दे। अरे, ए बचाई है, देख तनी सही से समझे। हमसे ऐसा नौटंकी मत कर। ये तो चोरी करते हैं, ऊपर से ड्रामा करते हैं हमसे। बेटा, हमहू अपने जमाने क हीरो रहे, हमरे गाड़ी में जान ना बचे, का मतलब है तू हमें जौन है, तुम्हें जीरो समझ लेबे? गाड़ी में जान रखा तू अपन, हमरे खेते में से साग ना खोटे खो, हम इतना मेहनत करके बोए ही बतावा, रोज साबुन लगा लगा धोई से क्या? साबुन लगा के धोई थे? और का? अरे यार, साबुन लगा के धोई तन्ने ससुर कवन साबुन लागत सरसैया में? एम्मा साबुन लगा तब इतना बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर भवा, और तू राजा उखाड़ते? उखाड़ते? और का? अरे नाही खोटे हो, पतिया तोड़े हो का? काय खोटा? ये हमार खेत हो, काय खोटा? हाँ? काय खोटा? ये हमार खेत हो। हम चाहे जैसे खोटी। तो हमरे खेतवा में से चाहे जैसे खोटबा। हम अपने जमाने के हम शेर रहे। तू अपने जमाने के शेर है, तो हमरे जमाने के शेर है। हाँ? गाड़ फाड़ दे तोहार हम। अरे, हमें बुढ़ौती आ गई तो हमें हड़कावत है। तो हमरे खेत में हला कैसे? तोहार खेत है, नाम लिखा है। ये हमार नाम लिखा हुआ है, कैसे हला तू अम्मा? अरे यार, तो तगड़ा भैया। अब तो देख ले, तो ठीक ना खाई अब। अब देख ले, फाड़ दे तोहार कइला। के? हम। फाड़ देबे? और का? आ, दिखा दे। आपन जवानी का मतलब दिखा दे, रुक जा। हाँ, खोटिया ली तो बता दे। हाँ? हम खोटिया ले? साया है, खोटिया ली तो मैं बतावत ही। साया? तो सारे साया पहिरे थे? अरे मतलब बस सारे तैयार, साया चोर। अरे हमार हट जा, हट जा, हट जा बेटा, बेटा हट जा, साहब, फेंक दे। अरे यार, मर गई है। फेंक दे, फेंक दे, फेंक दे। डाले समझा ले, कौन घरे गई? मेरे को जा तो। अब ये कैसे लवंडी कम झपक गई। डाल ले। कैसे तू खोटा हमरे में से? ठीक है? हमरे में से खोटा। हाँ? तोर कैसे है? क्या बता, केकर खेत है? ये हमारे नाम पे हो। हाँ? अरे राजू, तोहरे नाम से तनकी उधर खोट लेन तो का होई है? तनकी में तो चोरी का करत हो। के चोरी करे से? तो हम चोरी करे हैं? और का? हमें का पता तोर खेत है? ये हमार खेत हो। लड़ाई ऊपर तोहर खेत है। लड़ाई तो कहवा बने, ये अरे फाड़ दे डाल के। कैसे तोर खेत है? कर पहले कर बुलाओ, हमें पूरा कागज पत्र दिखाओ। वह कागज दिखाओ अपने खेत के, तू के है, लेखपाल है? हाँ? दुनिया दूसरे में से खोटा थमाओ खोट ले। दुनिया चाहे गाय मरा जाए तो उसे तो कर लेंगे तू। अरे मरी माई, माई, अरे यार, कौने घरे का परेशान करे, साथ तनी बार साथ खोट ले, साथ फेंक दे। एकरे चक्कर में का पड़ा, चल तू यहाँ से चला जाओ, मेरे खेत में खोट। जा, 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 ले जा, ले जा। अरे, अरे, राम रे, अरे, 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 मेहरारू भतार काल बियाह, बियाह, अरे, तनी बहुत सरवा चाहते हैं। पगले का, ले, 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 अरे, अरे, का पगले का है? सरवा आज खाए ना दे, हमार बहुत मन करत रहा। ठीक है, बहुत करते हैं। हाँ, मन करत रहा, चला, उनके देबे। कितना बड़ा बोए है खेत। हाँ, केकर आई? ये हमारा राजू। तोर खेत है? सब का। अरे यार, बचाई, यूं तो भाई झोली भर के ले जा। हाँ? झोली एकदम भर लग, एकदम? बढ़िया से। हाँ? भर लग एकदम तोड़। मतलब खोटी ना ऊपर ऊपर रख ले इसे। अरे भाई लगा, हाँ? बहुत दूर है, बहुत पक्का गारंटी? हाँ, गारंटी। एक, दो, तीन? हाँ, तीन, चल। पक्का गारंटी? हाँ, चली। चली? चली, चल। शुरू, रुका रहा। रुका, ला, मैं ऊपर। हाँ, रुक जा, रुक जा। ए, मैं फुकौना। अरे, अरे, सारे कहाँ चलावत रे? खाते हैं। अरे यार, संतोष ना जाओ, हम अपने खेतन लिया था तब। तो हो राजू, हम तुमको पागल दिखा दिया। अरे राम राम, सारे एकर खेत में है हम। एकर खेत में है। अरे बाप रे। अरे, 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 हमारे खेत है। किधर? ये खेत हमारे, वो खेत हमारे। अरे अपने खेत में लेता है। तू पागल है क्या? अरे पागल ना, ये पागल है। तू संतोष पागल है यार। अरे तने अपने खेत में लिया, हमारे खेत है, राजन, खेत है आपका। ये हमार खेत है, ये हमार खेत। तोहे समझ में आवत है केकर खेत है? ए दादा, भुलाए गलती से कि का? अरे सरवा, ये पगला, हमरे खेत में कैसे आला? हाँ? अरे सरवा, कहाँ हमरे खेत में चला रे, पगला है का? अरे जान न पहचान, कहाँ से पगले, कहाँ बात है? अरे दू जन भी कहीं घर में भगा देता। बाहुबली है हम, फाड़ दे बब्बा। काल बाहुबली है, फाड़ दे। अरे राम राम। अरे राहे। अरे मेरे, अरे राहे, कहाँ देता? ओके, का मारे थे जब तक अरे, अरे। ए, कहीं तू राजा हमरे खेत में कैसे, कैसे आला हमरे खेत में? अरे सारे, वो कहा था हमार खेत का, कहा था हमार खेत है। हमार। हाँ? ये हमार खेत है। अरे दादा, भाग चला, सही मान नहीं। भाग जाइए। मान नहीं? मान नहीं, भाग चला। हमरे खेते में तो लोग खाला कैसे? अरे भाई। ए भैया, ए। भाग, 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 भाग। अरे, अरे साग खोटे गइनी रे दीदिया, घर के पिछुआरे, परधनवा के रहर में, वही चोरवा के रहर में, त चोरवा टांग ले गइल दीदिया, हमके गाँव के नहर में, परधनवा के रहर में। सरवा गए यहाँ, इतना दूर चला गए, तो ये चाकू जान भैया। लेकिन वो खेते में चला गया, वो लौंडवा रहा सार, बहुत सरवा हरामखोर है, कहा से सगवे कर ले लिए कुल। कहा हमरे खेते में मत खोटा, सरवा का बताई, बड़ा मन करत रहा। सरवा इतना दूर से गेड़ा मार के फिर आवत है। आज साग खाब तो सारे खाब, आज चाहे जौन हो जाए। ये सरवा दुई खेते में सरवा सुबेरे से गए भैया, ये देखा एकदम जान लग संझा होइ गए, दिन डूबे वाला होइ गए। और भैया दोनों जगह भगाई गए, हमार मूड इतना अपसेट बना कि पूछा मत। आखिर हाउ सार कौन लड़का रहा, सरवा टेढ़का। ये सार, मैं कहा है, दादा फेंक दे सगवा, हम तो सरवा वहीं फेंक फाक के आए, हमार इतना मूड खराब रहा, साग खाए के जवन मन रहा कि पूछा मत। ये कौन खेत है? अब की बार अगर केहू आए ने, अगर हमसे कुछ कहा सुनी करेस, एकरी जान ले कि आज हमार मूड एकदम एकरी बेटी चोदा अपसेट बने, यह जौन जान ले कि एक नथिया पर गरियम न डाल दे तबे काटे। सारे हम तो कहे जाए दे, हमारे यार, सौर्या, सरवा इतना बढ़िया से हम साग उग लगाए रही थे, कौन आए खोट ले जात है यार? अरे, हाउ कौन खड़ा हो? चला देखी जाए। ई बुढ़वा तो ना बाटे, जौन अपने खेतवा में खोटत रहा। हउवे, हउवे करे। एन्ने दो बार मना करे, एन ना माने ने। आज एनकर मनसा हम पूरी कर देब। एन्ने साग आज दुनिया मुँहे से खात ने, आज हम गाड़ी से खाई। अबे देखा, आवा अबे बताई तुमने। एकदम मिल गया माल चौचक आज। आ सरवा कहियो खेते में से धक्का खात की समझत रहे। अरे, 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 बाप रे, बाप रे, राम हो। अरे, का हो गया ना? चल। अरे, मार रे, मार रे।